दादा, वह नाई एक्को बेसी काम करती हमार संती, तो हम काहे बेसी करी उनका संती? वही बड़के पतोहे के झारे झुरानी जाती है ये। अरे सलीम भैया, कहबो कि कहत ही बूढ़ा, मरी जाती है ओकरिया झारिया, मरी जाती है। काहे ना मरी जाई है सलीम भैया, है नाई जनते भैया। अरे चौराहवा पहिया जमीन लिखाई है दुई मंडी। देखाओ, देखाओ सलीम बाबू, देखाओ, देखाओ, यही नाते झारिया मरत ही ओकरिया ये। तुहू लिखाइ लेव, काहे जरि मरिउ बड़की पतोहा हमार जमीन लिखाइस? तुहू हमार पतोह हुओ, तुहू लिखाइ के देखा देउ एक्को मंडी, तू तो जिभ चटुअरी हो, चाटि डारती हो। देखियो, देखियो सलीम भैया, अरे फलदार बिरिछ हुआ बड़का, उनका मर्द कमात है धका धक, हमार मर्द उतना नाई कमात है तो उनका कवन इज्जत होई? कहाँ से ले बुढ़ऊ, तू ना जानत हो? गाँव पकड़ाए वन्हे बैठाए दिया हो, खेती बाड़ी संभारत है, खा के मिलत है ही में। लागत है बाऊ हम बहुत गलते समय पर आइ गए, तोहरे लोग झगड़ा करे लागेउ। हे दखिनहा भौजी, हे। का हो दतुला बहिनी, कौन सनेसा लायू दादा तू? अरे भौजी, आओ चली, आओ चली, कैंप लाग है, पढ़ी लिखी कौनो मैडम आही, पैसा बटी पैसा। कैंप लाग है? कौन ये चीज का है? कहे नहीं भौजी, पैसा बटी। ई केकरे इतना फालतू होइ गा दतुला बहिनी, जे पैसा बांटत है? ऐसन कौनो बात हो तो चली हमरो लोग लइ आई। का रे दतुली, बूढ़ो बूढ़ी के मिलत है रे, तो हमहू हमार बूढ़ो चला चली। का रे दतुली, बूढ़ो बूढ़ी के मिलत है रे? खाली लेडीज का बोलाए ही, लेडीज का, जेंट्स नाई जइहे, लेडीज जइहे। जवानन का जाए के कि बूढ़न का बहिनी? लेडीज मा बुढ़िया जइहे कि जवनकिन? भौजी, बूढ़ जवान कुल, एकर मतलब खाली लेडीज के मिली रुपया पैसा, बुढ़वन का नाई मिली, खाली बुढ़ियन का, जवनकिन का। ई कवन कवन योजना सुनावती हो दतुला बहिनी, आई का है? भैया, अरे सही सुनेन है, कैंपवा लगाए ही बैठी ही, ऐसे मोट के सुंदर के चौड़ा के मुहा है, गोरहर गोरहरिया है। अरे तो थाह नाई कुछ लगायु, खाली हेतना थाह लगायु कि रुपया बांटे आ है। गौवा भर मा हल्ला है, जुटो लेडीज, जुटो लेडीज, पैसा बटी, पैसा बटी, कैंप लाग है, कैंप लाग है। हे तो बहिनी चलो, देर नाई करब। अरे दुई खेवा और है, यो ढोई दियो तब जायो। हे बुढ़ऊ, जौन दबायो तौन दबायो, इतना नाई दबाए पैबो कि जेठानी का संती चली हम आलू ढोई। एक दाई नाई सौ दाई कहेन बहिर हो, नाई सुनिया। वाह रे बाबू। सही कही था भैया, हम उनका संती आलू नाई ढोइब चाहे जौन हुआ। भिनावे सेती भैया ही खोदाई था, का किही है जेठाना हमरे, आई, थोरे का बीनी, ओकरे बाद चल दी, कही चली था हम खनवा बनावे, दखिनहा तू बीनो। कहो भैया सलीम, तू ही बताओ, आखिर मेहनतिया करो तो खनो खइबो जरूरी है कि नाई? इतना उ कहिसी कि हम बिनाए दिहेन अधवा, अब तोहरे लोग इतना बीनो, हम जाए घर खाना बनाए दी। अब जइहें, हाथ गोड़ धोए के खाए बैठ जइहें। अरे सलीम भैया, हम कहेन कि लाओ हम ही जाई खनवा बनाई, तू ही बीनो अधवा लुइया और बीन डारो, तो कहत ही, "नाही, रहे दे, हम जात हई।" तो हम कहेन, "जा।" तब का भौजी, वनही गलती दे डारत हिउ। अरे इनके खाना बनावे से बहुत जीव चोरवावे लिए, तो उ इन्हें बूझत ही, तो कहिस अब अधवा तू बीन डारो, हम जात हई बनाइब। उ तो दोनों काम किहिस, अलुइयो बिनाइस, हो गए खानो बनावत ही। चला हो दतुला बहिनी, अब मर नाई करबे, जतने बोलब उतने बात बढ़ी। हाँ, हाँ, अपन गलती निकरि गया ना, अब तो भगबे करबू। हे बहिनी, चलबू कि ऐसे दाँत चियारे खड़ी रहबू? कही था चलो, बोले बाढ़ी अब हमरे। चलो भौजी, चला। वह पैसा बटोरे बटोरे जमीन लिखावे, हम बनी रही खेतहरिन। देखियो, कैसे वही खिचकामा रहत ही है। बड़ा मजा आइ जात है दखिनहा भौजी का सुनि के बात। अच्छा भैया, मजा का तो करिया जान नोचे डारती हैं दोनों देवरान जेठानी मिलके अंधन मा भैया, हर घड़ी बाझा करत हो। अब के ढोई हो? के ढोई के? उनके लोग का नौकर होई का हम? कैंप लागे जाई था हम पैसा लूटे। कहो सलीम बाऊ, सही मा पैसा बांटे आही कौनो? के जाने, अभी तो हमहू के नाई पता, अब वो दतुली सुनी था। हे बुढ़ऊ, धीरे धीरे ढोए डारो, हम जात हई। अरे बुढ़िया, एक हड्डी के मनई है, पातर का करियाव है, अकेला केतना ढोए पाई, ढोवाए ले। अच्छा, हम तो बौरही देखात हई। अब जवनकिन का बांट दिहे रुपया, वराई जाई, बुढ़िया वैसे रह जाई हैं। बौरहा हो तू, चमन परसवे भरक पाई जाबे, देखी केतना मिलत है बही। अच्छा जा, जाओ, जा, जब ई कुल बात है तो जाओ, जल्दी जाओ। हाँ तो घर कही तो बौरहा ना बनाओ, पतोहिए पाई जाइए तो दिहे एको रुपया। तो जाओ, कहाँ हम कही था कि ना जाओ, हम ही बैठ का गोरबे, जब पैसा पाई जाओ तब आयो, तब धीरे धीरे दखिनहिया का ओकरे जेठनिया का लइके ढोए डारो। हाँ, हाँ, तो ठीक है, ही आलू रखा ना, कोनो उठा के लगे भाग जाई। चली था हमहू कैंपिया मा, कि ना हमहू लाग कोनो काम हुआ। अब तो बाऊ ड्यूटी लाग गा, आलू रखाई बैठ के। रखाओ, रखाओ तो का भाई, हमहू चली था अपने राही। अरे बाऊ बैठी जो टाइम पास होइ जाए। तू बहुत होशियार हो छेदी काका, हम तहार टाइम पास करी नहीं। जान परत हम मनाई काम है। लठियाहे, तहार नाव लठियाहे होए करा छेदी काका नाई। काव कहो बाऊ, तनी जोरे बोलो सलीम। अब तू छेदी काका हम बाती बाती में फंसावा चाहत हो कि टाइम पास हुआ नहीं। तीन चार बार तोहरे चक्कर में परा है, आज हम नाई परब, चली था अपने राही। बड़ा बुझैया है सलीम हो, जा मर्दवा रुक्यो नाई। हाथ जाई लैली ना पिछड़ जाई तो मिलबे ना करे। बाप रे बाप, ये कौन कह दिया कि पैसा बट रहा है? हाँ मैडम, तब तो जानो बहुत बड़ा धोखा होइगा दादा, हम तो अपन काम छोड़ के आयन है। काहे हो मैडम, पहिले हल्ला करवावती हो कि पैसा बटी, पैसा बटी, और जब सब जुट जाए तो कह देलू कौन कह रहा पैसा बटी। आ जाओ मैडम, इतना नाई झूठो हल्ला करवावे के चाही। हमहू दादा हाली बाली जल्दी जल्दी नहाई कर करिया करिया साल ओढ़ी के भगयन। बताओ, हमार सूते का टाइम होत रहा, दुल्हा हमरे इंतजारी करत रहे। आ दादा, निहायत उल्लू बनन। हमारे यहाँ तो दू मना जुगर छल्ला बहिनी जनती तो हमा बहुत बोलती कि रुपया पैसा बटत है, जाती हुआ ना, चुप्पे सेती वन्हन का बताएन नहीं, भाग आयन जब सुनन कि रुपया बटत है। ये मैडम, हल्ला यह करवायु है तू ही कि पैसा बटी, तो थोड़े थार दे दो ना। अरे जाओ, तुम लोगों से इतना झूठ ना बोला जाए तो जुटती भला। तुम लोगों को जुटाने के लिए अनाउंसमेंट हुआ है माइक में कि पैसा बटेगा, जिससे भारी से भारी संख्या में महिलाएं यहाँ जुटे और जरूरी बातें सुने। ये महिलाओं को जागरूक करने के लिए कैंप लगाया गया है। जाओ ये मैडम, जागी के रुका करती कैंप लगाए दियो। हाँ? अरे मैं जागरूक कह रही हूँ, तुम लोगों को होशियार करने के लिए कैंप लगाया गया है। अरे तो यहमा तुहे के बौरहा देखात है? इतनी होशियार होशियार हमरे भौजाई लोग ही ना मैडम, उल्लू बनाए रहत ही नंदियन का घरा हरदम। मैं घर का पवारा सुनने के लिए यहाँ नहीं बैठी हूँ। आ मैडम, हम तो खनवे नाई खाए है अबहीं। तनिक भर भरुआ मरचा वरचा लेके खाए बैठी रहन, इतने में दतुला नंदियो हमार गई गोहार लगाए लागी, पैसा बटत है, पैसा बटत है। आ जाओ ललका जीजी, वो नहीं तो हमरहू लगे गई दादा। या मैडम हे, हम नई नई दुल्हन असमय आ है, हम्मे आए अभी एक महीना होत है, हम्मे दइ दियो मुँह देखावा। अजीब औरत हो तुम। या मैडम, अभी हमरे एक्को लड़के बाले ना आइबो हैं, औरत औरत ना कहो जानियो। शादी हो गई तो औरत ही होगी। हाँ, तोहरे कहे होई जाब औरत। बात ना काटो मैडम, देख परी तू मुँह देखावा हम्मे, उनके लोग का भले वैसा लौटाए दो तू, बकर तो हम्मे तो देख परी, हम इतना बेइज्जत भएन नई नई दुल्हन होई को आयन। अरे, यहाँ हमारे पास आकर कुछ जानकारी की चीजें सुन लोगी तो बेइज्जत हो जाओगी तुम। हाँ, नाही कहूँ, सभे गाँव वाले बदिया में कहिए गए रही पैसा लेवे खिसियाई गई। पहले जो जानकारी की चीजें बता रही हूँ, उसको सुनो। रह दो हे मैडम हे, रह दियो। खेते मा काम होत हमरे, आलू खोद जात रहा रोज से, ढोवत रही दोनों पतोहिए मिलकर। जाए दो हम्मे, कुछ ना सुनाओ ना तू अपन आज। हाँ तब और का दादा, मलमल दिया ना हाबे रहन भागन वैसा हालिस। न जान न पहचान में 13 मेहमान, ये कानी का कहिया और सभे इनका सुनी, जान परत चिन्हार हुए। लगता है इन औरतों से बहाना बनाना पड़ेगा कि अभी लास्ट में पैसा बटेगा तभी ये रुकेंगी। अगर मैं ऐसा बहाना नहीं बनाऊंगी तो मेरा मिशन कामयाब नहीं होगा और हमको नौकरी से निकाल दिया जाएगा। 50% हमारी बातों को जनता की औरतों को सुनना है, ये लोग तो 10% भी नहीं सुनेंगी। चल रे कोयली पतोहिया चल। चल बड़की माई, हमार मर्दा गोरा था। चलो दादा, हमहू एक कवर खाई, बैठी रहन इतने साधु से खाए। चलो हो बूढ़ा जेठा निकलियो, चलो अलुइया ढवाई हाली। अरे रुको रुको, हो सकता है लास्ट में अभी बटे। हमारी कैंप के कुछ लोग दूसरे गांव में गए हैं पैसा बांटने। देखो भौजी लोग, कहे रहन तोहरे लोग से पैसा बटी, हमार कनवा धोखा नाई दी, माइकवा मा अनाउंस होत रहा। कहो मैडम, कहो, काहे नहीं रुकी जाबे, तब तक कुछ कहबू तो सुनब। जब पैसवा आ जाई तो ले लेबे तो जाब। हाँ तो ठीक है, तब तक जो कह रही हूँ उसको ध्यान से सुनो। सुनावा जा मैडम, हम तो अगवे बैठी है, ये समय आन है, नई नई दुल्हन हुई, फिर से सुन लियो। अरे कितनी बार तुम अपना पहचान कराओगी, नई नई दुल्हन हो। चिपटा हा दियो, अगवे आई ढेर कुल छोड़ लेबे जैसे बाटे चली। एक महीना आस की सुरती पान खाब धका धक। हाँ तो मेरी बात ध्यान से सुनो, इस कैंप का मतलब है कि कम से कम बच्चे पैदा करें औरतें, जिससे जच्चा और बच्चा का स्वास्थ्य अच्छा रहे, माँ भी स्वस्थ रहेगी, बच्चा भी स्वस्थ रहेगा। और जब ज्यादा ज्यादा बच्चे पैदा करेगी माँ, तो माँ कमजोर हो जाएगी, और कमजोर जब वो रहेगी तो बच्चा भी कमजोर पैदा होगा। या मैडम, हमरे हाय। मैडम, उन्हन बिचवा हमहू सपना देखे रहन कि हमरे यहाँ बकुल तो खाली सपना रहा। मैडम जी, हमरे आठ ठौरा हैं, सात ठौरा बेटावा, एक ठौरा बिटिया। बकिल तो अबहीं एक बिटिया और चाही हम्मे, बिटियावा का जोड़ा लगावा चाहित है। मैडम, हमरे खाली एक बिटिया ही सलोनिया। यह ललका जिज्जी के सौरी औरी निपट जाए तो हमहू शुरू करी। कौन सतीना मैडम, ये हमार निपटे यहाँ हमें न कहे। अरे, मैं तुम लोगों का हाल चाल नहीं पूछ रही हूँ, किसके पास कितने बच्चे हैं। खाली मुझे जागरूक करना है कि कम बच्चे पैदा करो, जनसंख्या मत बढ़ाओ भाई। ई का मैडम, का संजंख्या? अरे संजंख्या का मतलब, अरे तुम तो मुझे भी भुलवा दोगी यार। जनसंख्या का मतलब ज्यादा जनसंख्या नहीं बढ़ाना है। ज्यादा बच्चे पैदा कर लोगी तो जनसंख्या खूब बढ़ जाएगा। जन माने इंसान, संख्या माने गिनती। अच्छा मैडम, जन माने इंसान, संख्या माने गिनती, इंसान का संख्या गिनती मा ज्यादा होइ जाए ना? हाँ, उसी को कम करना है। ओहो मैडम, तो यही हमरही गौंवा का मेहररुए ठेका लिहे ही का? अरे हर गांव में हमें जाना है, कहीं यही थोड़ी ना। मैडम के बाती मा केहू ना आयो। अरे वो खोपड़ैला जैसा दांत निकाले, बड़ी होशियार तुम बन रही हो जी। देखो, सात ठौरा हमरे बेटवे हैं और सात ठौरवे लड़कवे जो 10-10 हजार महीनवा मा भेजिहैं बम्बई से, तो 70,000 रुपया बटुअर बटुअर धरब हम। तब और का, और जेकरे एक्को रहिए तो खाली 10 हजार पाई। तब तो बाऊ दतुला बुआ के आठ हैं तो हमरे 16 होइहैं कि जाने 16-16 लाख हम जमा करी। हद है भाई, तुम लोगों को तो नहीं समझा पाएंगे हम, आपस में ही गुरु बन जा रही हो सब। आ मैडम, हम आशीर्वाद दो, हमरे अब की औलाद सुतार हुए। ये सुतार औलाद किसको बोलते हैं? पहले तो तुम अपना नाम बताओ। ललका तो मैडम, सुतार औलाद के मतलब मैडम बेटावा। मैडम, तनी हमरहू लड़कवा के चाही वही बाऊ एको औलाद। अरे मैं यहाँ औलाद देने नहीं आई हूँ, समझाने आई हूँ। अब पका दी जरूरत से ज्यादा तुम लोग हमें। सब हमसे ही औलाद मांगने लगी, लगता है जैसे मैं कोई इंजेक्शन उंजेक्शन लाई हूँ, लगा दूँ सबके बच्चे होने लगे। हे सुनो रे कुल मिली, सुनो सबका, करो अपने मन का। तब और का बड़की माई, सुनो सबका, करो अपने मन का। Get out, get out, get out, फुटो यहाँ से तुम लोग। हम तुम लोगों को नहीं समझा पाएंगे, छोड़ देंगी अपनी नौकरी, वो ठीक है। काहे इतनी देर तक तहार बात सुने ना, पैसवा दियो। तब और का मैडम, कामे का काज कई के बैठा गा है, इतना इतना काम हमरे लोग करात है, हमरे लोग सत्यार नाई है, और उतना तो तुम्हें भरे परी अब। मने दादा बूढ़े जुआ पर खड़ी है और तोहरे तनिको भर दया नाई है। मने दादा हम तो आलू लिहा गरुआत है और हम अपना कीमती समय यहाँ बर्बाद किए तब नहीं तुम लोगों को दिख रहा है। चलो चलो जाओ जाओ तुम लोग, अपना तो कह रही हो तुम लोग, सुनो सबका करो अपने मन का, तुम लोग अपने मन का ही करोगी, भले सुन लो हमारा, पैसे से मतलब हो ही समझती हो, हम कुछ नहीं देंगे फूटी कौड़ी, चलो यहाँ से। चल रिया बड़की माई, बड़ी हरामिन मैडम रही, खपड़ैया चिपटैया। ए, जबान संभाल कर बोलना, थोड़ा सा क्रीम व्रीम लगा लिया करो मुंह में, तब आया करो। अब शुरू करब गरिया तो सांस ना लेब का जाने थी तू। अरे हे, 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 कोयलिया रे, चुपाई मार ले बच्चा, चुपाई मार ले, अधिकारी होन के मुँहे ना लाग, भाग, भाग, चल यहाँ से। चलो हो, ये तो उल्लू बनाई खाली। काम का ना काज का, दुश्मन अनाज का ही कुर्सी तू।